का करती हो बहिनी? इहे जिज्जी, खाद वाद छीटत रहन, सवेरे से परेशान हन। मजूर उजूर लगा देतू तो जल्दी हो जाना, तो ही परेशान होबो। मजूर उजूर कहाँ शायद मिलते, दू जन से कहन ना तो वे कहते हमें टाइम ही नाहीं मिलत है। हाँ, मजूर उजूर शायद नाहीं मिलते, जब से नरेगा आवा तब से तो एको मिला ना है कि कइ दिए काम। हाँ जिज्जी, सही कहा तू, जब से आवा नरेगा तब से गई बउराए। अच्छा, का बोइबे ई अम्मन हो? सोचन ना गोहूँ बोई दी तो सड़वन से बच जाई तो कुछ मिल जाई। हाँ बहिनी, तो सड़वे बचे नहीं तब जानो। हाँ जिज्जी, कहाँ जाते हो उधरिया? ऐसे जात रही घूमत टहरत। सोचे ना कि गन्ना उन्ना कटत हो तो छोल छाल थोड़े के, भैंस गोरू खाए कुछ हो जाए। सही कहा थी जिज्जी, भैंस गोरू तो संभाल करे पड़ते हैं। भैंस गोरू कहिए ना तो कहा दूध देही। जिज्जी, बहुत दिन बाद मिली है, गाना वाना सुनाई दियो। हाँ बहिनी, बहुत दिन हो गया तो मिले, ला गाना दी गाना सुना रही है। तहार कवन चाल राजा रोज रिसियान्यो, तहार कवन चाल राजा रोज रिसियान्यो। सास रिसियई है हमार काव करी है, बहुत करी है हमार ललना ना खेलई है। तहार कवन चाल राजा रोज रिसियान्यो, तहार कवन चाल राजा रोज रिसियान्यो। जेठान रिसियई है तो हमार काव करी है, बहुत करी है, रोटी अलगे बनई है बा। दीदी, तू तो आज बहुत बढ़िया गाना सुनाई है। भैया बहिनी लोग, हमरे चैनल को सब्सक्राइब कर दियो और गाना अच्छा लाग हुए तो वीडियो शेयर और लाइक कर दियो। चली बहिनी, दादा ना बहुत देर हो जाई। चलो बहिनी, हमहू कुछ काम करी।